करिया ठगा कई चक्कर कहे ही, हमका रोजे मूड़ दिखाई दिया कर, मूड़ दिखाई दिया कर, लेकिन एका सुनात कहाँ, एके समझिन में नहीं होते। मूड़े में कतनी जुआँ चीलर भरी हैं। एक तो हमका एको मिनट का टाइम नहीं रहते, ऊपर से जो थोड़ बहुत टाइम निकरबो करी थे, ये करिया ठगा नहीं टाइम रहते खेले से। और जो काल से टियम से सुबेरे 7 बजे, दोपहरे 12 बजे, संझा के 5 बजे हमसे तेल नून न लगवाया, तो हमसे बुरा केहू होए नहीं, जान लेहा। हाँ, उन्हीं जौन यहाँ तुम्हार बड़कई मम्मी, उन्हीं के अढ़ावा सारा दिन कर्या, जौन वही कहिहैं वही कर्या। और तो तुमको अपनी मम्मी कौनो चिंता फिकिर है नहीं, न हमार सुना, न हमार करा, न हमसे करवावा। एक तो ऐसे हमार दिमाग खराब रहत है, या जब से लगवही बिगवही चालू भई, रोजे हमका बोलउवे आवे रहत है, दिए के 200 रुपया, या नहीं कि हाँ, अपन कम से कम 300 रुपया तो कह दिए। देखा मनइन के जौन है, जात ही 300 रुपया लइके आवत ही घरे, का हुआ हम सब सारा दिन मेहनत नहीं करी थी, लेकिन हमका का, हमका सबका 200 रुपया दिए लगावे के। अब केहू आवे बोलावे के ताई, जब तक हम 300 रुपया मांग न लियब, तब तक हम जाब न लगावे, चाहे केहू हमसे लगवावे चाहे ना लगवावे, हमें कौनो फर्क नहीं पड़ेगा। हेलो, हाँ नमस्ते मम्मी। हाँ बिटिया, और भले है सब? पानी वानी बरसा कि नहीं बरसा? हमरे हियाँ तो मारे पानी, मारे पानी, पानी पानी कुल दिन होइगा। जौन दुआरे पे गड़वा उड़वा रहे, सब भर गा हैं। या मम्मी, घेरे तो बहुत करियरे के रहा चारों कैती से, लेकिन कि आंधी आए गे थुअर, पता नहीं कहाँ सब बदरवा उड़ गा, पानी वानी नहीं बरसा। चला अबे न वो बरसे तबे भले है, अबे हमार तो बेरनो ओरन नहीं तैयार है, कौनो फायदा है नहीं है। ऐसे ना अपन रिमझिम रिमझिम चाहे बरसा करे, और अबे पानी बरसे नुकसान है जीव का पात का, और कौनो फायदा वायदा है नहीं। बिटिया, हियाँ तो सारी रात बरसा पानी, सारी रात बरसा, का बताई तुमसे, वही 5, 6, 7 बजे से बरसे लागे। अबहिन खूब दिन चढ़े थाई, खूब गत के बरसा, फिर हम कहें कि लाव अब पनिया तो निकरे ना, आम वाम जाए बिन लाई जाए, नहीं तो अपन केहू अबहिन दूसर लड़का जाए बिन लाए तो अमवो एको ठैया न पउबे। हम कहीं हमार मोटकी रही ही तो अंधेरहिन बिन लावत रही ही, तोहार इन बहुत याद आवत रही ही। हे अम्मा, हियाँ तो एको ठैया पेड़ पालो है नहीं, एको टिकोरा आमे के देखे का मिलत नहीं, सारा दिन बीत जात है। केहू मनई लइके जात रहत तो देख चाहे जौन ली, और मुँहे में डावे के ताई तो एको आम जामुन मिलत है नहीं। हे बिटिया, हम तो कहत रहिन अपन आम वाम भरदरान है, चली अउते रहते ही ना अपन 15-20 रोज खाते पीते, कौन तोहरे हियाँ टहलिया है। ए अम्मा, बातो भले ना कहत रहू चली आइत, लेकिन कि अब जब तक लगवही उगवही समाप्त ना होई जाए, आपन खेत न लाग जाए, जितने मिला लगवाए रही हैं उनके मूड़ भाड़ ना दे दिए भाई, तब तक आवे ना पउबे अम्मा। अब जौन है का करबे करी, जनबे करत हमरे घर के, हमरे अम्मा के हाल। हम हिनका हमेशा कहा करत ही, छोटकई जनी के जौन है कबो कुछ कहबे नहीं करती। छोटकई जनी का उनके भाई वही जौन बेटवा है या कि ठैया, वही के उनका बहुत रुआब रहा थे, बतावा थी कि हमार लड़का बच्चा है, तुम्हारे लड़का बच्चा नहीं है, तो अब अम्मा हम का करबे करी। वैसे ही अम्मा चाहे जे चाहे जौन कहे, हमें खराबो नहीं लगते, जौन बात सही है कहबे करी है। और हम अम्मा सारी टहली में लाग रही थे, और कौनो टहल नहीं करी तो अम्मा आवत तो हम इनका बरबरावे लागत ही। हे बिटिया, तो हमका कुछ बोले नहीं देते, नहीं तो हम इनका शुद्ध कर दी। जौन हमरे बिटिया खड़ी खोटी सुनावा करत ही, सारी टहल, सारा घर दुआर, खेत बारी हमार बिटिया संभारे है, कौनो वैल्यूए नहीं है। अच्छा हे अम्मा, तुम परेशान न हो, तुम्हार कौनो जरूरत नहीं है हमरे ससुरे के विषय में बोले की। यही होए कि इनके मम्मी, इनके महतारी लड़ाई झगड़ा करवा दही जौन है के ससुरे में, यही होए कुछ हो जाए तो गाँव वाले चार मनई कहिहैं और सब कहिहैं, यही के ताई तुम्हार बोले कौनो जरूरत नहीं है। जैसा चलत है चले दिया, का करे का है। हम अपन करी थे, खाई थे, सबका बनाई चुनाई थे, सब खात पियत ही। हमसे जितना सपरत हम टहल करी थे, हम केहू के झाड़ पर संताप नहीं करी थे। हमारे अपन जौन फर्ज है वह चीज हम करी है। नानी, हमरे खाना पीना बना कि अबे नहीं बना है? अबे बैठका परा है। अरे राम रे राम, हमका लागत है हमरे अम्मा आइ गई। अच्छा हे मम्मी, धरी थी, हमें लागत है हमार सासू अम्मा आइ गई। अबहीं जो देख लीहैं बतलात न तो फिर सुनाउब चालू कर दीहैं, ऐसे भले धइन दिया। अरे बिटिया, तुम अपने जौन है सासू का बहुत डेरात हो, ये इतना थोड़ा डेराए का चाहिए कि इतना टहल करत रहे तब वो डेराते रहे। का करिहैं, अपने महतारी से नहीं बातचीत कर सकते, हाल चाल तनिक दे ले सकते? का रे मोटकी, कैसे आए हैं, कैसे आए भिनसारे भिनसारे झलत है? तोरे कुछ समझ में आवत नहीं कौनो काम धंधा, हैं? खाए का बनाए का बे परा है, कैसे आए फोने में बत कच्चर हुअत है? जौन है कि लाग गया है पंचायत, लाग गया है पंचायत, पंचायत करे कह दिया बस, घरे के एक टहल न छुए कहा मोटकी, या हमेशा खाए के खाली खाए लिए घूमे बतलाए अपने महतारी से, और यह के कौनो काम धंधा तो है नहीं। अरे हे मोरी सासू अम्मा, पंचायत नहीं करत रहेन, हमरे मम्मी के फोन आए रहा, उन्हीं से बतलाए लाग रहेन। हाल चाल पूछत रही, तुम्हरे बारे मा, छोटकी के बारे मा, लड़कन के बारे मा, सब कुछ यही सब पूछत रही, खेत बारी के ताई, यही सब तनी के बतलाए लागे, बियर होइगा। पूछत रही बरसा कि नहीं बरसा, उनके खेत बहुत जोर के बरसा, अपने सबके खेत अम्मा नहीं बरसा। बहिया तो नहीं आइगे उनके खिया, हैं? बहिया तो नहीं आइगे तुम्हरे मायके में, तुम्हार अम्मा बहि तो नहीं गई, बहि तो नहीं गई, बड़ी चली है पूछे वाली बनी है, बरसा कि नहीं बरसा। अरे जेके खिया बरसे क होए बरसबे करे, ना बरसे क होए ना बरसे, जौन है कि उनके पूछे से बरसे लागे। अरे हे अम्मा, तनी शुभ शुभ बोला, भला बतावा ले, हमार अकेल महतारी, हमार भाई भौजाई सब शहर मा रहत ही, अगर बहिया आइ जाए तो हमार अम्मा काव करिहैं भला? तुम यही तरह कहत ही, यस ना होई, यही न बहिया बूढ़ा आइ जाए। अउ का, अउ का, यही तो बहिया बूढ़ा मनउबे करबू, यही ना आइ जाए। जौने हमार ससैया मर जाए, हम तो भागिन जाबे एठिया से, कहूँ ऊँचे पे चली जाबे। ससुइया हमार नहीं जाए पउते, नहीं चढ़ पउते, मर जाए, हमें छुट्टी मिले ही तो सोचबे करत हो तू। अरे भत्तू अम्मा, या तुम का कहत या, हम तो या बात कही नहीं। मान लिया कबो बहिया बूढ़ा आयु गए तो का हम तुमका हम सब छोड़ के चली जाबे? तुमका पहिले बचाउब, और चाहे हम बची चाहे ना बची, समझू कि नहीं समझू अम्मा? अच्छा अच्छा, हमें ज्यादा पंचायत करे की जरूरत नहीं, हमसे ज्यादा बातें नहीं होती हमका। जौन है कि तुम हमसे बात करे लायक नहीं यहाँ, चुप्पे जौन करे का है वा करा, खाए पिए के बनावे का है, खाए पिए के बनावा। ये छोटकी कहाँ गई हो? कौनो काम धंधा समझ में नहीं आउते। का जानी अम्मा, ये दुआरे उआरे बैठी हुई है कौनो ठैया। हम तो जौन है सबेरे सारी टहल करिन, गोबर पानी करिन, चारा भूसा करिन, दूध दुहिन, दूध डेयरी पे दई के आइन, चौका बासन करिन, बहारिन, बटोरिन, नहाइन, धोइन, कपड़ा धोइन, सब्जी वब्जी काट के धरिन, जात रहिन चूल्हा बारे तो अम्मा के फोन आइ गवा। छोटकी हुए यही ठैया कहूँ देख लिया अम्मा। बड़ी मम्मी, बड़ी मम्मी, हमका खाना चाहिए, हमका खाना चाहिए। हाँ, हाँ, बेटवा, कालू बनवे चली थे, सब्जी छौंक दी, आटा सान के धई दी, जल्दी से रोटी अपने कालू के ताई पोए दी, हमार कालू बैठ के खाए। हमरे भूख लागी है, हमका बहिनी खाना चाहिए, हमका बहिनी खाना चाहिए, हाँ, हमका बहिनी खाना चाहिए। ए अम्मा, अबे खाना नहीं बना, हमरे बहुत तेज से भूख लागी है। तुमका जो बहिनी खाना चाहिए, तुम्हार महतारी कहाँ गई है? तुम्हार महतारी कहाँ गई? बनवे खावे में को दिन लागत ही, कोनो टहली छुअत ही भिनसारे से? इतने के बरसते बूंदी के दिन मा सब लकड़ी कंडा भीज भाज जात ही, या नहीं कि लकड़ी कंडा उठाए उठाए के भीतरे मा धई दिए। सब जौन है एको टहल तो करे का है ना, हमेशा लइके तुमहिन का बैठी रहत ही, हमेशा फोने पे लाग रहत ही, हमेशा दूसरे से बतकच्चर करे में लाग रहत ही, एको मिनट का उनका छुट्टी रहत घर के टहल के ताई? का है बुढ़च्चा है? का है हमरे कलुआ पे काहे बरे इतना तेज चिल्लात है? काहे ताई इतना भखुरत है हमरे कलुआ पे? हमार कलुआ कवन गलती करे है? बड़की पतोहिया तो अपने ना देखबू, भिनसार से इतनी जून होई के अबे चूल्हा में आग नहीं परी है। अरे नाही पतोहिया, कलुआ भखुरत नहीं रहिन, गुस्सात नहीं रहिन, यही कहत रहिन कि ये बड़की जौने का कौनो काम धंधा करे कहा है ना, दिन चढ़ जा तब तक का कौनो काम धंधा नहीं करे तो चूल्हा में आगे नहीं बरते। नहीं भला बताओ, अबे तक रोटी सब्जी बन न जाए का चाही लड़का खाए पिए, अब लड़का भूखान है, खाए का बने नहीं है, वही के ताई गुस्सा लाग गए रहे तो कलुआ के बिगड़े लागिन ही। और का हुआ कलुआ के बिगड़त थोड़ा? वही तो हम कहित है, भला बताओ ले बड़की जीजी के तनी हिम्मत कैसे है कि हमें कलुआ को बिगड़ुआवे के, जौने की अबहीं अपने लड़का बच्चा हुए तो फिर जाने कौन इतना के लड़का बच्चा हुआ थी, केहू बिगड़त तो कौन इतना महतारी के जीव का जौन है गुस्सा लागत है। देखत हा कौनी दिना अम्मा बोलत रही, जैसने छोटकी आए जात है, वैसने इनके पूरी बाजिन पलट जात, न जानी कितना वहका डेरात ही। अरे लड़का बच्चा उनके है, तो जौन है उनका कौन डेराए के जरूरत है तुम्हारा, कौन डेराए के जरूरत है? एक ठैया नाती है, वही के ताई, वही पे मर मिटत ही, जौन है वही के ताई सब कुछ सुने के लिए तैयार है। का रे, तुमका कुछ सुनान कि अबे नहीं सुनान आए? अबे तुमका कुछ सुनान कि नहीं सुनान? कलुआ हमार भूखान है भिनसारे से, देखत यह पतराए जाता है तुम्हरे वजह से। जब कबो समय से खाने पीना बनाए के ना देबो तो पातर तो होइन जाई। जल्दी जल्दी फौरन दाल चाउर सब्जी रोटी सब कुछ हमरे कलुआ के बनाए खवावा। सासू अम्मा का कहीं अबे तुमका सुनान नहीं, का अबे बैठी है? मैं बैठी नहीं, तुमका सुनान नहीं। चलित बना, बना चलित अम्मा। चाहे जितनी टहल कर जावे, लेकिन यह मनई कौनो नाव निशान नहीं है। हमेशा वही लड़का के ताना, हमेशा वही लड़का के ताना मिलत है हमें। अउ का बहिनी जीजी हरू, लड़का बच्चा नहीं रहते ना, तो वह के ताना सासो दिए, देवरानो दिए, जेठानो दिए, जे केहू घरे में रहत सबई दिए हर घंटा। टहल काम चाहे जितना कई डावे, बाकी केहू गिनती ना होई। अबे तो बड़ा बढ़िया दिन है। आज लाओ थोड़ के आम पिटाए ली तो खटाई छोड़ जाई, नहीं तो बरखा बूंदी के दिन आए जाए तो खटाई मिठाई अब अबे बनबो नहीं भवे, छुट्टी नहीं पाइन बनइन का। अरे मोरे माई रे माई, देखत हा घाम अपने कैती खुला है, तब ये बारिश के कतनी बड़ी बड़ी के बूंद गिरत है। हमहू नहा के बाहर चूल्हा चौका लाइन ही, भीज भाज जाबे अब। हमें लागत है अंदर ले जाए के परे कि निकर तो जात है जानो। अरे बचाओ, अरे बचाओ, बाढ़ आगे, बड़े करियरे के बाढ़ आगे, कुल दिन पानी भरा जाता है, अरे बचाओ। हे छोटकी, हमहू का लेते चल, हे छोटकी, हमहू का लेते चल। अरे, या तो हमारे सासू अम्मा के आवाज आए आई। कहाँ बाढ़ आइगे? हियाँ तो अबे एकदम टप्पे टप्पे चुआता है। अरे अम्मा, तुम अपने बड़कई पतुआ के साथे रहियो, वही के साथे आयो। अबे तुम्हार बड़कई पतुआ रोटी पानी में लाग हुए, ओकर यहू खबर नहीं है कि जौन सबसे बड़कवा वाला पुल रहा, वही खुल गा है। बड़कवा वाला पुल खुल गा है? अरे दादा दादा, जब बड़कवा वाला नहर खुल गा है, तब तो पूरे गांव में पानी भर गा होए भैया। कहाँ पर यहाँ सासू अम्मा, जाई देखी, ये छोटकी जौन यहाँ ना इतनी दुख के पियड़ है कि कम से कम सासू अम्मा का तो निकाल लई जाते। अपने के लड़का के लई लिहिस होए, चल दिहिस होए, और घरे में के है के नहीं है, बाकी हाल पता बाका कोनो लेक जरूरते नहीं है। दुई दुई ठैया भैंसी है, का जानी भैंस गोरू कहाँ पारी है। हे बेटवा, चला हम तुम भाग चलिन जाए। बड़की जीजी जौन है, चाहे सासू अम्मा का लइके आई है, चाहे बूढ़ी है, मरी है, जौन है कि हम तुम चला भाग चलिन जाए। भैंसी का हाँके रहा, चले रहा जल्दी जल्दी। हम आपन काम के सामान लइ लिए, स्कूटी उस्कूटी, जौन है पैसा कौड़ी जौन धरे रहन, वा चीज लइ लिए, सब कुछ यही की डिग्गी में धइ दिहे यही, और हमें कौनो चीज की जरूरत है नहीं। हे छोटकी, हे छोटकी, हमहू का चढ़ा ले वही भैंसिया पे, हमहू का चढ़ा ले वही भैंसिया पे, नहीं हम बूड़ बहि जाबे। बड़किउ नहीं ना, बड़किउ नहीं ना, हमार बड़की पतोहिया होते तब जरूर हमें चढ़ा लेते। बुढ़च्चो भैंसिया कि भैंसा है, कई कई मिला के लइके चले। हम हमार बेटवा बैठे तो वहीं जौन है कि बहा बूड़ा चाहे ना बहा बूड़ा, हम नहीं जानी, हम तो जात ही। ए पतोहिया, चढ़ाए ले हमहू का वही पे। अगर बड़की का निहारे होए तो बड़की के बताए होए तो कि हाँ बहिया बूड़ा आए का है, यही दिना के तो जरूर कौनो न कौनो जुगाड़ लगौते। मुला हम तो कहें कि हमार छोटकी पतोहिया हबे है, वा तो हमका लइन चले या मुसीबत से निकरबे करे, या नहीं जानेन कि अपना भाग ले हमका मुसीबत में डार दे। बुढ़च्चा, हमसे ज्यादा अपने बड़की गुणगान ना गावा, जेके गुणगान ना गावत यह जा वही से कहा जाए, वही तुमका बचाए। अरे मोरे माई रे माई, हे ललकी, देख तो, देख हमार अम्मा ही ना, एक छोटकी पछवा पछवा है। अउ का बड़कई जीजी, तुम्हार अम्मा तो वहीं देखत है छोटकी का, अपना लड़का लइ लिहे है, अपन स्कूटी लइ लिहे है, और भैंसी पर की चली जाती है, और जौन है तुम्हार सास बेचरियो गोहरावत है, लेकिन ये उनका नहीं सोचती है कि हाँ चढ़ाए ली। हाँ बताई तुमका ललका, अम्मा इन्हीं इनका जीव दिया थी, लेकिन देख लिया आज अब कामे के जूनी ये साथ नहीं देती हैं। इनका चाहिए ना कि हाँ अम्मा का पछवा बैठाए लिए, जौन है कि अम्मा बेचारी चिल्लाती हैं, आज अम्मा का एहसास हुआ हुए। भला बताओ, हम रोटी बोवत रहीन है, नहीं गई कि हाँ बताए दी कि हाँ जौन है नहर बड़कई वाली खुल गया है, गाँव में पानी न पानी होइ गा है, कुल तीन पानी सबके घरे दुआरे में भर जाता है। अपना यही के पाछे पाछे चली आई, अब देख लिया छोटकी बैठावत नहीं है, अब हमें मूड़न माथे तो हमसे तो भाई यही इतना देख ना जाए कि हम चली जाए बैठ के भैंसी पर की अम्मा हमार परी रह जाए। हटा तो बहिनी बैठाई अपने अम्मा का तो बताई। छोटकी हे छोटकी, यही दिना करबे अम्मा के साथे आखिर। अम्मा तुम्हार कितना साथ दे हैं, तुम्हारे ताई जीव दिया थी, अपन तुम्हारे लड़का के ताई जीव दिया थी। आज उनके जीव निखरे वाला है, तो फिर जौन है तुम उनके साथ नहीं दे सकते तनी के। बड़कई जीजी, तुम्हारे इतनी मया मुआ है ना, तुम्हें नहीं बुला लिया तू अपने साथे। हमका इनके कौनो जरूरत नहीं है, चाहे मरे चाहे ना मरे, चाहे जिए चाहे मरे, इनके रहे ना रहे हमारे बरे सब बराबर है। अरे बड़कई पतोहिया, तो आए गए का, तो आए गए का, हमका क्षमा कर दे, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई। अरे अम्मा, अच्छा ऐसी बात ना करा, अबे काम के समय है, यह सब बात करे के समय नहीं, हमका अपन हाथ दिया तो बताई हम तुमका। तुम अम्मा एको चूर चिंता ना करा, तुम्हार बड़कई पतोहिया है, तुमका कुछ ना हुए दे, तुमका कुछ ना हुए दे। जौन है कि ललकी हमका गत के पकड़े तो रहे, हम अम्मा का हींची थे अपने कैती। हे बड़कई जीजी, तुमका कुछ ना होई, हम तुमका गत के पकड़े हईन, तुम अम्मा का हींचा गत के। हे पतोहिया, गत के हींच ले हमका, हमका बचाए ले, हमका बचाए ले, हम तोरे साथे बहुत बुरा करे हईन, लेकिन हमका बचाए ले पतोहिया। अम्मा हो, अब तुमका कौनो भी चिंता फिक्र करे की जरूरत नहीं, अब तुम सुरक्षित यहाँ। अब या जौन है अपन गौरी हमका सबका ले चली है बहिन, ऊंचे पर का कहूँ चला जाए, वही ठैया बहिन रहा जाए, फिर जो अपन बरसात वरसात के पानी कम होई या बहिया बूड़ा कम होई तो फिर लौट लौट आवा जाए घरे। घरे में जौन नुकसान भा रहे वा तो भाई भवे रहे, जब बहिया बूड़ा आई है तो। हे पतोहिया, हमें माफ कइ दे, हम जेके सहारा करे रहिने, वह हमरे कामे ना आवा आज। अउ का बहिनी, जीजी हरी बड़े करियरे के बाढ़ आए गए है, पूरे गांव भरे में पानी भर गए है, का करी, बड़े परेशानी है इतने समय। लेकिन की चिंता कौनो जरूरत नहीं है, हम आपन अपने अम्मा का ले लिए ही और सब अपन गांव वाले भाग गए हैं कहूँ ऊपर का, जौन है, जौन ठैया अपन ऊंच है, हम सब वही ठैया चली थे, हम तो जनबे न भइन रोटी पोवत रहेन तो बाद में पता लाग। और यही छोटका हमार जौन है अगवा, यूं अपन जल्दी जल्दी चलती, हम सब निकल जाइत। अम्मा के जौन है अपन बचाए ली ना, चिंता का कौनो जरूरत नहीं है। बाकी बहिनी हरू, जौन सामान के नुकसान होए, होए दिए, सबके जीव बच जाए बस। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, यह इतना करइ को ना चाही छोटका का, देख लिया, इनका आज अम्मा के बचावे के रहा कि नहीं बचावे के रहा, आपन प्राण चाहे संकट में रहते, लेकिन अम्मा के बचावे के रहा इनका। वैसे ही जौन इनका ठीक लाग ये करी, जौन हमें ठीक लाग हम करी। हम तो अब जाइत है भाई बहिनी हरू, जौन है कि भगवान करें कि कुछ ना हुए, सब ठीक ठीक रहे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू, बताओ जरूर कइ के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई फिर वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए। कॉमेडी हब 277 चैनल के नाम है। तब तक के लिए बहिनी जीजी हरू, सबके से राम राम, प्रणाम, नमस्कार, टाटा, बाय बाय।